ठीक है। बोतल के सामने। रुको जरा, सबर करो। निकलने वाला। बैगन। निधिया में ई कैसन झाड़ू चलावत है? अच्छा, काम के प्रेशर होए ना, तबे निधिये में झाड़ू चलावत है। और निधिये के फायदा हम उठाए लें। ये क्या है? ई कैसन निधिये में एहर ओहर करत है? ताकत ना है हमें। नहीं, अब लगाई जरूर हम। चलो भाई, देखो। डाले जब रंग पलंग तोड़ ला। होलिया में गाल छू के गोड़ लाग। गाल छू के गोड़ लागे बुढ़वा। हैं? तो लाज नाहीं लागत है, बुढ़ा गया, हमें रंग लगावत है। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये कहा थे पतोहू ना, का है ना? अपने आप के समझला कि हम राजा है, हाँ? हट तेरी माँ के। बैठे थे। ई ना, तू चाहबू ना, तो एक चीज पे कइयो जने बैठ सकत। अबे साले। और ई कहा थे, कैसे? हाँ? उ कैसे? उ बाद में बताई। जान तू, लगाए लेवइ दे, तोहार आदमी तो 2 साल से, 3 साल से विदेश रहत है, होली के मजा तू ना पउतू, यही के नाते हम कहे हम ही दे दे। ए हे, रहा नहीं जा। होली के मजा जाए के अपने माई बहनी के दा, हाँ? खूब ऊपर से नीचे तक लगावा, मजा ले ले है। नाही का पतोहू, जान तू, होली के मजा माई बहिनी से ना आए, भौजाइन और मेहरारू और सढ़ुआइन से रह जात है। बात तो सही है। तो तोहर भौजाई, मेहरारू, सढ़ुआइन है? पतोह है ना? तो का करी, हमरे को पतोहिए ना आए तो हमका तोही से मजा। अबे साले। तो पतोही से ना होली खेल जा। ऐसे मारब मुंह दबाए के, समझ लिया? का करे? अच्छा, तोहार आदमिया 2 साल से विदेश है, तबे तोहरे अंदर एकदम जान लो कि जैसे शर्मा कहो, हाँ, हो कैसे, फायर नहीं, वर्ल्ड फायर। वही तोहरे अंदर एकदम वर्ल्ड फायर हो गए। चलती न तोहार वर्ल्ड फायर के ठंडा कर दे। तो बगैर मार खाए वाला नाहीं है, तो ही मार खात है, पूरा गांव में घूम घूम मारे खात तू। अच्छा ठीक है भाई, ना डलवाइबो तो हम जात है केहू और के डालब, कौनो बात नहीं। डलवाइबो, अपन माई बहन जा डाला, जा डाला, और जौन ना है पहले। अरे, अरे, अरे। अरे कहे हो तो प्यार से हम पोंछ दे होई, हाँ? प्यार से पोंछ देहे होते हैं, छिनरा नहीं ते। और अच्छा तो, और भाई लोग, हर वीडियो में इतना तेज मारत हैं, लाइक सब्सक्राइब बिना करे जा जी ना। ठीक है। कंटिन्यू। ना काम करे, मार खाए लेके, का करे मार खा? जब काम करे तो मार खाए लेके, तो का मार खा था? अच्छा, ई बतावा, रंगवाई ले तुमने। तो मारब कई चप्पल। तोहार बहन के तो सबिता के चलते, किरण के चलते तोहार आँख फोड़ के दोनों हाथ में हम थमा दे तोहार बहन। मार खाए काम रहा था। अच्छा ठीक है, वो जाते। छिनरा नहीं के। अबे बतावा, होली के दिन हो, अबे तू काहे से रंग ले घूमे लागा? हम कहे, पहिले हम निपटा रहबे होली में सबसे खेल खेल के, बाकी होली के दिन तो पता चला केवाड़ी अंदर से बंद हो जाए तब। बात तो सही है। मतलब पहिले से होली खेले चालू कर दिए। हाँ, होली में बड़ा हरामी हो। जाती ना। किन काम करन, मार खाबा ना। सही हो जा, जा। ए पतोहू, तनी एक गिलास पानी पियाऊ तू, तब जाइत हम, तनी पियाई दे, बहुत पियास लग गया है। रुक जा, लेके आवत है पानी। हाँ, लेके आवा। ये फंस गया सीएम। ए राजा, लागत है मान गई। लेके आवा। पानी लेबा? हाँ। ला। दे। बियाह करबा ना। बड़े खतरनाक लोग हैं। खुश रह, जात है। नहीं, आवा, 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 पानी पिया दे, आवा। नहीं भाई, हम एदे पारी अपने घरे दुआरे कतौ नहीं आई। हाँ, हम अपने ही दीदी के यहाँ होली मनाई। काहे वहीं के, बस वैसे कौनो बात नाई बा है। अच्छा बताई दे, केहू से बताइबू ने? बताई ना, हम अपने दीदी की है एक ही बॉयफ्रेंड पटाए हैं। हाँ, बहुत निक बा है, का बताई, ओके छोड़ के आवे के ना हमार मनई नाय करत। और उ हमसे कहत रहा कि तू इधर पारी होली के अपने घरे जिन जाओ। अच्छा। हाँ, यही हमरे संगे होली मना। तबे हम कहे, "ठीक बा, एदे पारी हम तोहरे संगे होली मनाई, हम अपने घरे ना जाबई।" हाँ, एदे पारी होली हम वही संगे मनाई, हम ना जाब अपने घरे। अगर अपने घरे चली गई, के जानू हमसे गुस्सा फुस्सा होई, तलाक हो जाए हमार, तब एक तो बड़े मुश्किल से कैसो कैसो इतना निक के बॉयफ्रेंड पटा है। और का? कुछ भी कहा, लेकिन बहुत ही निक लागत, का बताई। कौन है रे? और का? हमरे दीदी की यहाँ जितना लड़के हैं ना, कुल एकदम सुंदर सुंदर है। और का? का करी का, हम तो ये घास उपारत है बैठ। आई 2 मिनट रुका ता भाई, करत है। बुढ़ऊ दादा होली के त्योहार मांगे को अबे साले। हमर अंतिम इच्छा ई आई, त्योहारी लेहे के बाद बुढ़वा हो जाए टाए टाए फिस। हमर अंतिम इच्छा। इहाँ आवा बुढ़ऊ, रच के अगवा आवा। आय, रच के अगवा? अगवा आवा। ई कहत और है। अगवा आवा रच के ना। नहीं, ई ठीक है। का चाहे तुमके? ई कहत है, गजोधर के तू सढ़ुआइन हो ना? नहीं। हाँ, वो नहीं कहू, तब के करहु? जब तोहे पता बा त का पूछत है यार? बात तो सही है। ई कहत रहे, का? हर साल तू आवत हू, होली के चली जात हू, ऐसे रहबू ना? हाँ, इधर पारी रहा बुढ़ऊ, होली खेलब। आय, ई? हाँ, हाँ। आय, तब तो सारे का हम जात है, आजे बुक करवाई दे भाई। 5 किलो अबीर, ओकरे बाद 2 किलो रंग, ओकरे बाद एक बड़की पिचकारी, ताकि का कही जात है, सढ़ुआइन है गजोधरा के, तनको डाले में कमी ना करब हम। तेरी बहन। और जैसे कि हम यहाँ तोहसे होली खेले आई है, अपने अंदर रंग डलवावे आई है तोहसे। हमके जेसे खेले के बा, हम ओसे खेलब कि तोहसे होली खेलब? होली सबसे खेल जात है। सबसे खेल जात है, लेकिन बुढ़वन से नाई खेल जात, जवनकन से खेल जात है। त छोड़ा, अच्छा, होली के बात होली में जाए थे, हम ना लियाई, थोड़ के ना, हम आए कि है फालतू हमार दिमाग उमाग चाटा मत, निकाल चप्पल मार देब भाई, तो मुंह सब फूट जाए तोहार। आय। नहीं, चला जाई यहाँ से। ई कहत रहे ना, तनी से लगवाई ले, ओकरे बाद ना। पीछे तो बहुत दिन मार, तो मारब कई चप्पल। के कहे से हमें रंग लगावे बदे के? तनकल, तनकल, अरे, लियावा, हम प्यार से पोछ देई ना। प्यार से पोछबा तू? प्यार से? लिया दो चार झापड़ तोहके हम प्यार से दे देई। अबे साले। हमरे सामने रोआ गावा मत। और काहे बदे हमके रंगवा लगाया हा? गजोधर के सड़ुआइन है तो हम तनका ना लगा सके। तो एके मतलब गजोधर के सड़ुआइन है, तो एके मतलब तू कुछ भी कइ लेबा? आज रंग लगा तो बिहान के और कुछ कइ लेबा? नहीं, कुछ और ना करब। काहे से देखा, अच्छा ई बतावा, हम बुढ़वा हई त हमार हक ना है होली खेले के? तो जाके बुढ़ियन से होली खेला ना, जवनकिन के पीछे काहे के पड़ा है? बुढ़िया ना डलवाउतिन सही से ना। अब का जवनकिन तोसे डलवाई लेही? हाँ, जवनकी बढ़िया से लगवावतिन। अब वही घर है ना, प्रदीप मेहरारू कैसे लगाई के आए हैं, खूब ढेर के। और उ कहेस ना कि बुढ़ऊ तू आया, ढेर के लगाया, खूब बढ़िया से लगाया, एकदम हमसे ना अच्छे से लगवाए। राजा जी। कैसन कहाइन कि जौन तोहसी रंग लगवाए लिहिन? एकदम गोर के हो, बढ़िया खब गई। ओकर आदमी 2 साल से विदेश ही है, कहे से बुढ़ऊ अब तू हर साल आए के ना डाला करा हमें। काउ डाला करा? रंग। तू इहाँ हमरे लगे का करे आया, हमरे ना समझ में आवत है। और जानतू का कही जात है? तू अच्छा, अच्छा, वो तोहसे एकदम बढ़िया से डलवावत रही। और का? हम वो नहीं, का नाम बा उनकर? प्रदीप मेहरारू। प्रदीप के मेहरारू। हाँ। खूब बढ़िया से डलवाइन है। और ये का, फंस गया सी। का कहत रही? काहे बुढ़ऊ, चाहे तू साड़ी खोल के डाला, तबो दिक्कत ना है, एकदम आराम से मस्त एकदम, और एकदम हम खूब तोहसे डलवाई। तू तो गया बेटे। हाँ, और अच्छा, तो बढ़िया से डाले रहे ना। और का है, बढ़िया डाल के आवत है, खूब रंगे हैं गाल वाला ऐसे ही खूब, लेकिन गलवा में खूब लगाए हैं। काहे होली का खूब तोहसे बढ़िया से डलवाई हम। अच्छा। अब पता नहीं कैसे वो तोहसे डलवाई लिहिन, हमरे नाहीं समझ में आवता। वो तो अपने दुआरे कौनो लड़कियों के खड़ा नाहीं होई देतिन, तो तोहसे रंग कैसे लगवाई हम जाते ही अंदर पहले पानी वानी पियाइन, ओकरे बाद कहिन कि अब बुढ़ऊ तू खूब लगाई ले, ओकरे बाद होली के दिन आए खूब डाला। मतलब लागत तोहार बड़ा इज्जत करत है। हाँ, ओकरे बाद का तू तो गया बेटे। अब बोल। हाँ, मीठा उठा देहे रहन कि नहीं? मीठा उठा साथ देहे रहे। वो कहा थे, का करे आए हो तू ये? हाँ। आवा, आवा, बुढ़ऊ डाले जा। बड़ा डाले के शौक लगी बा, खोल के डालही। आवा, निकाल देते, डाल के जा। अरे, पानी मांगत रहन, जवन लात मारे भराए गया। और हमसे काव कहत रहा दीदी बुढ़वा, कहा है ना कि हमसे एकदम खोल के कहत रहन कि बुढ़ऊ तोहार जितना मन करे उतना तू रंग डलवावा, हम साड़ी खोलवाए के तोसे रंग लगवाए। जवन जवन झाड़ू मार रहे ना, पिठियन साट परा होई। और तौने हमसे कैसे कहत पानी मांग लिया के ऊपर फेंक दे, फेंक के जो लात मारे गिर गया। उहाई, उहाई हमसे कहत रहा, कहत रहा ना कि पहिले हम गए हैं तो हमके पानी पियाइन है, पानी पियाए के बाद आराम से आइन, हमरे लगे कुर्सी लगाए के बैठिन है, बैठे के बाद एकदम हमसे खूब छिनरई बतियात रहेन, खूब छिनरई बतियात रहेन। और जब छिनरई हो बुढ़ऊ से? हाँ, उहे कहत रहा कि हमसे छिनरई बतियाए के बाद कहिन है बुढ़ऊ, हम अपन साड़ी खोलत है तो हम जितना मन करे उतना तू हमरे रंग लगावा। अब आवे हमरे घरे, आवे जन कहा था ना, आवे के न बासे कहीं मारे तो कहाँ उफरे। लेकिन दीदी, तोहरे मुँह पर रंगवा तो लगा हुआ है। हम बैठी रहे तो आके ऐसे लगाए के तब तक ले एक झाड़ू मारे हम, फिर जब देखे उनका तो मरबो करे, फिर कहा एक लात, मतलब जब मारे ना, कहते तई पानी ले आवा, हमरे और गुस्सा लग गया, पानी मांगत है, लेके एक गिलास पानी ऊपर फेंक दे, फेंक के जोर लात मार गिर गया। आ तौने हमसे बुढ़वा केतना बड़कई। वहाँ से जैसे कुकुर पगलाते, कुकुर ना भगत कहते, वैसे भगत काहे ना। और तौने पर त हमसे कैसे कहत रहा कि हमसे खूब खोल खोल के डलवाई है। अब हम वही सोचत रहे कि बतावा, ऐसन कैसन, ऐसे कैसे हो सकत है कि उनकर मेहरारू इनसे, मतलब बुढ़ऊ से एकदम खोल खोल के रंग डलवाए। उ छिनरा बुढ़ऊ काम है। और तू छिनरा ही कुल एक नंबर कुल छोड़ा, छिनरा है। हम यहाँ बैठ के अपने सहेली से बतियावत रहे। अभी नदी गाड़ा बुढ़वा आए के हमरे लगे, हमसे पता नहीं कैसे कैसे का का कहत रहा, हमरे तो कुछ समझिन में नहीं आवत रहा। लेकिन ये जान ला ना, सही बताई दीदी ने, ई बुढ़वा लेकिन बहुत छिनरा बा। एक नंबर छिनरा हो, पूरा गाँव भर कौनो मेहरारू लड़की छोड़े ना, इतना नंबर छिनरा हो। अब हमसे कहा था कि तू यहाँ रहबू, होली होली बिताए के जाऊ। हम कहे, हाँ, हम तो रहबे करब। कहू ना का बुढ़वा से हमें होली खेले के बा का? हम कहे हैं, तो कहत रहा कि का बुढ़वा जवनकिन के संगे होली ना खेल सकते हैं? बात तो सही है। तो तब जाके बुढ़िया के संगे खेले के चाहे ना। बुढ़िया से कहे है कि हम कहे जाए बुढ़िया के संगे खेला, तो कहत बुढ़िया नगद से ना डलवाउती। हम कहत का जवनकी तोसे डलवाए ले, कहे जवनकी तब उहे, तबे तोहर बात उभारे से कि जवनकी उहे प्रदीप बो डलवाइन है हमसे। उ एक नंबर छिनरा है बुढ़ऊ, तबे लाते कहीं मारी थुन का, हम जब आसन तब मार थे सही। अरे, नमस्ते भाभी। ए नहीं कमी रहा। नमस्ते थलुआइन। ए नहीं कमी रहा ये। बियाह के यहाँ जिन बैठा तनी। ए भौजी, दैला। बैगन। ए भौजी। अरे भौजी, तू तो होली खेले हो ना? अबे साले। अल्लाह दा। तू खेलबा का? हाँ भौजी, होनी खेलाई दे। ए दीदी, तनी एक आध दुई ठे दई के खेलवाई दे तू ना। ताऊ एक आध दुई ठे, हमले पास पिचकारी है, हमें ना चाहे। हम दुकान ना धरे है, पिचकारी बेचत है तो का का गुड़ दे दे? तब ताऊ देखता है। इहे देख कहा। ए भौजी दे था, वही तो होनी थे याद आई गए कि थनुआ तू ये दैया पानी हो, तू हमसे दनवाऊ और भौजी हो ना। अरे वही हो। ना, ना। ना, ना? हाँ। ना, ना का होत है? अरे, यह तो नदाए है उ। तो एक रंगना। नना कही जात है कि रंग कही जात है? हाँ, वह नंगना। एक तो तुरा हो काम है हो, ए बकचोद। भौजी, एक तो ए आई जात है ना तो पूरा दिमाग चाट के लाई रख अब बुढ़वा देते हैं। भाई, अब भाई बुढ़वा एकदम दिमाग गरम कर गया है, और फिर आ गए। अबे बुढ़वा लाते कई मार खाए से, दुई लात कौन दीदी। बुढ़वा? अरे उहे छिनरा बुढ़वा। अरे पी के। पी के दद्दा। हाँ, उहे पिकवा बुढ़वा। वो तो हाल दिनात तई थे दलम तई देहन। दिनात? हाँ, वह, ए, मूल, मूल। दिमाग? हाँ। वो आके रंग ना लगाए देन हमें, तबे मारे है। अच्छा, वो बुढ़वा थलवा तुहैं रंग ना लगाए था? हाँ। अरे बाप रे बाप, तौने भौजी हम्मै कहत हऊ ना कि बुढ़वा थे दलवावत हऊ और हमसे ना दलवावत हऊ ना, तौनो बात ना। दलवावत है बुढ़वा से, हैं? कुल तो कुल छोड़ा, जब उ हमके ना छोड़ेस, हम तो मान लो तू सभी तो पतोह रहू, हम तो दूसरे गाँव से आए रहे अपने दीदी किहाँ, उ आए के छिनरा बुढ़वा हमसे कहता, "तू रहबू इहाँ, तू रहबू तो हमरे संगे होलिया खेल लूहू।" बुढ़वा कहत रहा? हाँ। ता थलवाइन, हमली की नाई दमान ललता थोल के दाबू तू बुढ़वा थाले थे रंग दलवावे। आय, वैसे भी तोसे निके बुढ़वा बा। आय? का कहो? रंग दलवावे? लन। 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 छिनरा नहीं ते। तोले तब तियन दबाई दे तब हमले। ए, तम तला हमले खेते में ते तू तब भादा। भादा हमले खेते में। अरे केकर खेतवा, केकर खेतवा हो? भगाई के खेत हौ ई। ए भौजी बतावा ते तल खेत हौ, ई हमार खेत हौ, हमले ताले पैती हौ। बतावा तू। अच्छा ए गजोधर, तू तो अच्छा इंसान है। गजोधर, गजोधर ना है रे। अच्छा ना है हम। ए तुतुराहू है। हाँ, वही है, तुतुराहू है। ए, ते तुतुरावत हा तू, हैं? तो के? एक चीज बताई दे थलुआइन। का? अदल ना। का? दाय, दाय, दाय। हम तोते अगर शादी के बात न चले रहित ना, तो तोहाँ मारत मारत भगाई तुहाँ थे। शादी के बात? हाँ। अब कैसे तू शादी के बतिया करे है यार? हमसे कहिए तू शादी के बात कइली है? तोरे एक काम करा, बतिया ले। आप तो सब शादी ब्याह कइले, हम जात हैं। हाँ? हम जात हैं। ए भौजी, तू आखिर बदवा दे दा। अबे साले। जब कह के आए हमारे घरे, हमें खास करे बा, शादी ब्याह ना करे बा, हटा। शादी ब्याह ना करे। हनिया आवा रच के तू तो। और आगे आवा रच के। ई चाहत है ना, देखा अपने तू माई से ना, बतियाई ले देखा, हम तोके कितना दिन से चाहत है, तू हमसे बियाह कइले ना। तो तू हमसे कहिए कह रहा तू बियाह करे बिना? अरे हाँ, दलवा दबदात रहू। और अगर का, अच्छा, हाँ, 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 वही की याद आई है, वही की याद आई है। हाँ, दलवा दबदात रहू ना, तहना रहे। अच्छा, ये बतावा, हाँ? अगर तू हमसे कह देबा कि हम तोहसे प्यार करी, तो तोहसे शादी करब, तो का हम इतना जल्दी तोहसे शादी करे बिना तैयार होइ जा? नाही, तबे तोहे टाइम देहे आई ना, तू थोत ला। अरे, तू टाइम दा चाहे मत दा, हम कुंवार रह देब, रड़ुए रह ले, बाकी हमले खेते में तात ले आई ले तू, हमले खेते में इतनी तो। हाँ, निकल जाती तोहरे खेते में से, तोहर खेत हम अपन खाई ना, ना जाना, तोहर खेत ही पड़ा रहे। हाँ, तात ले हमले खेते में आई ले तू। तोहर खेतवा लेके भागत है का, का तो हम चली जाब अब अपने घरे। हाँ, दा, भगवान तलिया ना, दूने ते तोहार बियाह हो, दूने ते। ओतने बाद बहिन रहे, बहिन। पहिले ते बियाह हो, तब समझ में आए, हम ठीक बा, गूंग मिल जाए, बहिर मिल जाए, चले, बाकी तुतुरहवा ना मिले, ठीक बा? ए, तो मजाक चलते रहे, मजाक चलते रहे, इतना ना मजाक तो हमका सड़ुआई नहीं, तो एकर मतलब कुछो बोलबा का? देता तलुआई नम्मा तू माला तऊ अब ना, तो फिर ना चलता का करबा? हाँ? उठा, तुरंत निकला घर से। हाँ, तू हमले खेते में नहीं देखता रहा, हमारे खेते में तो भागा तू। जात है, रहा। अब तोहसे बियाह करे बिना सोच रहे, बियाह न करब। ऐसे कुंवारे मरा है अब। का हंसा था यार? लइके आवे जल्दी से पी और चल। पानी लेबा? ना, एक्शन, रहे ना। एक्शन। एक्शन। नहीं, आवा, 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 पानी पिया दे, आवा। एक्शन। अच्छा, बताई दे, केहू से बतइबू ने? फिर से शुरू से। पूरा? हाँ, एक्शन। थोड़ा काजल हल्का पीछे बैठा हो, पीछे बैठा हो। हाँ, बस, एक्शन। कट कर, अब तू आवा यहीं पे। हाँ, बस, वही चल। का कहे रहे हम? रुक जा, का कहे रहे? हमें याद नहीं है। वही मतलब, हाँ, हाँ। हाँ, ओकर ना मेहररुआ ना एकदम बढ़िया से हमसे ना डलवाए से कहा। कट। दे दो ना। ऐसे रहे ना, है ना? ऐसे रहे ना। रुक जा, काट। अरे। जा, हम सर, मारा, मारा एक लात, मारा काजल, तू मारा। अरे, खड़ी होई के, खड़ी होई, हाँ, खड़ी होई ढकेला, खड़ी होई तेजी से मारू। और वो उतने में रह जाऊ, उतने में रह जाऊ तू ना। चलो, ठीक है। ज्यादा आगे जिन बढ़ू। बैठ के, बैठ जा, बैठा पहले ऐसे, हाँ। अब ओकरे बाद ऐसे ठेलू, तेजी धक्का मारू। ढकेली? हाँ। आवा, आवा बुढ़ऊ, डाले जा, बड़ा डाले के शौक लगी बा, खोल के डालही। आवा, निकाल देत हई, डाल के जा। आए रहन पानी मांगत। अब ओहरे देख के कहो, चला। एक्शन। आज भी तोसे निके बुढ़वा बा। हाँ? काऊ कहो, काऊ डलवावे? लन। हाँ, कट। काऊ कहा? लन। लन, लन।